गर्मी आइ गवा बाटइ है, ऊपरी लकड़ी खूब पाथ पाथ गाँज लेत ही, पूरा जाड़ा बरसात पूरा चलउबइ, गैसइ बचे। एक त कन्नी कैसे छोटका हमार उपड़ौर लगाए हैं, जैसे फूहर लगावे, केथउ कौन का सहूरइ नाई ने। हम त परदेस में रही है, तबउ कुल चीज आवत है हमरे। एक जनी हइन, खाली गुड़ गोबर कइ देथिन कुल। अरे दीदी, उपड़ौर लगावत हऊ का? ई कैसे कुल लगाए हऊ छोटका तू? हम नाई लगाए हैं, अम्मा लगाए हैं। अच्छा, ओनहु बुढ़ाई गइन, उनकरे सहूर नाई भवा आज तक। फोन में बतियात रहथिन, लगावत रहथिन। हाँ, इहे करत करत जिंदगी बीत जात उनकर, तबो देखत हऊ कैसे लगाए हैं। हाँ। अब कैसे झुराए ओकर गाँड़ मोह उल्टे कइ दे हैं त। अरे दीदी छोड़ा, आज ननद रानी आवत हैं। का हो कूदी आवत हैं, तोहे कैसे पता? अरे अम्मा बताइन है। अच्छा, तब बतावा का हमरे लगे चली आऊ, जा तब पोआ बढ़ाई दे खाना पीना आपन। चेंगी चेंगा लइके आवत हइन का अकेला? अब हम ऊ नाई जानी त हम ई जानी थे कि आवत हइन। अच्छा, त आवइ दे, आवइ बहिन बिटिया हइन, ओका बिदा नाई नेवर लागत, लेकिन वो बहुत हरामी है न, इही कौनो चीज ये देखी ही न, ओपे टूट पड़ी ही, कही ई हम लेब, ऊ लेब। अउ हे छोटका, अम्मा देखत हऊ अबइ सही से बाइन न, जब वो आई जइहीं, तब देखबू अम्मा के नाटक केतना होइ जात है। हाँ, तब त जैसन लागत है कि अब का कही जाए। हाँ, तू। और तोहऊ ना आई जाथिन, उन्हीं के बहकाए में होइ जातू, हमका ऐठे लागत हू। नाही दीदी, एक बार आई गए त एकर मतलब नहीं कि हरदम। हाँ, उनकरे झांसा म जिन आऊ, चढ़ावत हिन, बढ़ावत हिन। हाँ। हमार तोहर पटत है ढेर ना, आग लगावे चाहत हिन, सोचत हिन देवरान जेठान सभी हइन, इनकर से कैसे इतना पटत है। हाँ, उनकर नाई पटत ना, हरदम बूढ़ा के अपने नेकुरा फोर के आवथिन। हाँ, सुना, ई कहत रहे, अच्छी अच्छी साड़ी जितना पहिने थू रोज ना, कुल धई दे। अब खाली लुगरी सुगरी पहिने, जौन सरी सरी रहई, नहीं जानत हू ना, कहीं ई दई दे भौजी, ऊ दई दे भौजी। हाँ, निक लागत आई, सुंदर बा है। हाँ, और पास्ता डब्बा में रखा बा, चाउमीन, मैगी कुल रखा बाटे, काजू बादाम धरा बा, ई कुल ताला के भीतर ऐंठ दे, नहीं तो जब देखी कहीं भौजी बनाई दे। हाँ, ललचही वहिन बहुत। खाए लगही कच्चई। तब का ऐसे चबाए लागत हिन, मैगिये पुरुर पुरुर ऐसे चबात हिन ओ। हाँ, उहे और मसलवा हाथवा में कुरई चाटत हिन। छी। उनका के कहाई। चल तब तई बनाई उनाई ले, खाना उना बढ़ाई दे। हम ऐसे कौनो दुख तकलीफ नाइन, बहिन बिटिया ही ना आवे, लेकिन दुख यही बात करत है कि ढोई ढोई जौन कुल लई जात हिन। हाँ। पूरा घर खाली। ए नयका कुकरवा धई दे, मांग लेही उहउ। हाँ दीदी, कहीं हमरे कुकर ना आई बा, हाँ। फाट गया रहा अब हमार। अलगाई गई हइन। हाँ। और केका बिना सबेरे मेकअप छोप लेत हू? कहाँ मेकअप करे है? नाही दीदी। हाँ, मेकअप वेकअप करे रहबू तबन देवर लहरियान रही, नहीं दूसरे के लाइन मारे लगी ही। नाही, अम्मा जब बताइन तब गए करे है। सही करू जो नहीं जराई। तब का न हम सबे सुंदर लागी त। हाँ, तब का न। जा तब तू खाना वाना बनाई ले, हे ऊपरिया में सरिया देखत हऊ कैसे कहीं आए हैं। हाँ। सरिया ले त आई थे ना। ठीक बा। हाँ। बहुत निक क दाल ओल फ्राई जिन कई दू कि परछ जाए पिए। खाली जीरा छौंक द मछियन की नहीं उतियान रह जौने। ओइसे उन्हें जीरा नाई पसंद बा, जबरदस्ती डाल दऊ है। अब इतना सेवा पानी करे लगी तब तो यहीं टिक जइहीं। कम सेवा होए त अपन जल्दी से त भगही। बतावल कुल मुँह से चाल नहीं आवत आटे ऊपरिया छिनारी के। अब सोचत है ढोई ढोई कुल भीतर कई दे झुराई जाए ते। चली नैहरे बढ़ चली, वहीं खूब मजा। एक तो सरवा सैयवा से कहे, "चला साइकिलिए से छोड़ दत, नदी के गाड़ू मरी गई, ना अइबो ना किहिन।" या इतना बैग लिए हई सर पे लइके, इतना दूरे से आवत हई। चले अब माई चाउर और कुटवाए के धरे बाटे ना, लइके तो जाब यहाँ से, उन्हें देबो ना करब खाए ताई ना। जौन बहुत बनत हिन कि "हे खाना बा, खाना बा", खाना ना उन्हें आगन दई दे बरिन जइहें। माई फोनो पे बताए रही है, चावल ओवल कुटवाए, दुई बोरिया भराइन लेबे। का भौजी के यहाँ से आवत है का जौन ना दे हैं, जना उनके के यहाँ से मनी आर्डर आवत है, और भौजी से दो तीन ठो सड़ियो मांग लेबे। कुल हमरे भइवा के कमाई चाप चाप के धरत हइन, का एक ठो सड़ियो न देवे बिदा हइन का? चली, यहीं रहिए में कुल कई लेबे त का होए, चली अब चली। चला जना पहुँची गए। वाह, माई बैठियो बाटे। और ई सरवा मिठइया त भुलाई गए। काव करी, आधो किलो नाय लइके आए पाए। जाए दा, कौन सा भौजी कुल हम्मे एकदम रसमलाई छेना दई देथिन, उहे अब ठर्रहवा बतासा दे हैं खाए ताई, साला मारत मूड़े फाटि जाए। जाए दा, माई के बहकाई देबे कि माई काव करी, सुबेरे निकरे न, दुकनिये नाय खुला रहा है, माई काव जाने खुला रहा कि नाय खुला रहा है, वैसे चली आए है। चली। अरे राम हो। अरे बिट्टी, आइ गए तैं? हाँ मम्मी, आइ गए, पाँव लागी। अरे बड़ा दुबराइ गए हैं कैसन? काव करी, चावल ओवल चुकि गए रहा, दुबराइ ना जाबे। तो तू फोन करे होतू, पहुँचवाइ दे होइत एक बोरिया तोहरे भइया से। अब वही बिदा त आए है। चला बढ़िया करू, अबे काले कुटाए हैं। हाँ, अरे काले कुटाऊ है, बतावत तो रहू फोनवा पे। तब? हाँ, अरे मम्मी बड़ी नगद साड़ी पहिने है, तोरे आगे त हमही बुढ़ापा जनात है, लुगरी सुगरी सरवा लपेट के आए है। आ तोहे निक लागत हो, तोहे ले लूहू बिटिया। ठीक बाटे मम्मी, जब जाए लागब ना, आपन ई सड़िया दई देहे, भौजी दू चार ठू देवाई दिहे। अरे उ तो देवाइन देबे, का करही, 15 ठे रोज मंगावत हिन ऑनलाइन से। हाँ। का करही धई धई? और का भइया, कमाई बा त मंगइबे करिहे ना 15 ठे। दू चार ठे का, 10-15 ठे ले जाऊ। तब तो हमरे सलिया भर के खर्चा निकल जाए। इतना बैग में का भर के लेके आई हो, इतना वजन? अब कुछ ना भर के लइके आए है, वैसे फुलाई ली है, लइके चली आए। हमका अब जब वहरे से लौटे लागा, बड़ा बैग लइके आए। लिया पानी वानी देबे? अरे दीदी, पा लागी। एकदम एम चाप देत हऊ मारा। सरक या बिटिया ओहर। हाँ, ऊपरा चढ़ जइहें। का माई मोट कहिन कि हम मोट कहई? हम मोट कहई, हम मोट क नाय हऊ तो ऊपरे बैठ जाई के। हाँ, ऊपरे बैठ जी, ढेर बोलता हूँ है। देखू मम्मी, आए के देरी नाय भय, तू तू मैं मैं शुरू कई दिहिन। तै मान कुतुर लागू, जाबू पानी उनी लियबू देबू। तेनका जवनिये नाय चलत का, ले आवत है पानी ढोकसा। जरत रहत हिन देख के, देखत ह। ढोकसा। भनन भनन कई के गइन। हाँ, पहिलन बोल के चली गइन, वैसे जुड़वाई दिन, पानी का पीबे अब? अरे बिटिया, उन्हन के भरोसे का रहबू तू? फ्रिज के मिठाई बाटे, सोन पापड़ी, जा लेके तू पिया, खा, कूदई। हाँ। घर दुआर तोहार हवै, उन्हन के भरोसे रहबू का? अरे मम्मी, उ तो मोका बहुत पसंद बाटे, ओका खाऊ लेबा, बैगवा में धरू लेबा। तू तो धरे के चक्कर में पहिले रहत हो, पहिले खाऊ जिन, दू चार दिन रहबू, वहाँ से धई लेबू, ले जाए भी दे। आ काव करी, वहाँ पे मिलत रहत तो काव करी, यहाँ से लूट लूट लइके जाबे करी। जौन घर में बिहा किए, जिंदगी झुझुआते जात बाटे। काव को बरबरात है? काव बरबराइब का? देखू, पानी लेवे गइन, वहीं रही गइन, अभिन तक देखाई नाय पड़िन। ए, उन्हन के पाथर पानी पड़ गयो हो, तो पानी दे ही जुड़ाबू। हाँ, वो अब ठर्रावा लड्डू लइके आई हैं। जना नैहरे दौड़ी दौड़ी आए रहे कि हम आइब, हमार खूब आदर सत्कार होए, सब पानी लइ लइ दौड़ी हैं। यहाँ सरवा कुल जाए के ओलियाई गइन, कौनो देखइबे नाय कि नियत जरती पड़ा बाटे। और एक ठू माई बाटे, उहो कहत बा, "जा बिटिया, जा फ्रिजी में धरा बा, लइके खुदे पानी पी ले।" एकदम जिंदगी झुझुआते जात बा। अब अपने आए हैं वहाँ से जांगर चोराए के, यहूँ चली जांगर खटई, तब जाए के पानी पिए के मिले। अरे मारा, ऐसे ऐसे नैहर फूक दे, जरिन जाए, लेकिन काव करी, मजबूरियो बाटे, कुल चुक उकी गए रहा। हे दीदी, आइ गइन। हाँ, देखे आइ गइन, तबे त गुड़ निकालत ही। गए गोड़ रखे ने, करकराए लागिन, चढ़ बैठिन। तोहे कहत रहे ना, उनकर आदत ऐसे ही बाटे है। अरे मिठाई बा, तब काहे गुड़ निकालत हौ? चुप रह तू, मिठाई खियाई देबे तब त और बौराई जइहीं। गुड़ सुड़ बाटे घरे के, जना कुछ लइके आई हइन, बिस्कुट लइके आवत हिन। लुगरी एस पहिन के आई हइन। हाँ, त उदा ऐसे मरद की आवत हिन न, जब नहीं ये सब देखे कि लुगरी पहिने बाटे, गरीब है, दई दे, दयाई के। हम त दयाइत नाई उनकरे ऊपर। वो देखावटी गरीब बनत हिन, बहुत धरे हइन। हाँ। रोज आइटम पे आइटम खात हिन। हमें देख के जरी हइन। जो प्लेट लियो, दई दे गुड़ा। ठीक बा। हाँ। का भौजी, छोटकी के तो फाटिन गए, तोहरो फाटि गए का हम्मे देख के? कहाँ फाट गए? हाँ, तबे तो ओलियान हऊ। ओलियान हऊ। अबे आए तोहे देखे, बहरे बैठी रहू, मिले नाई आए। हम कहे चली अपने ननद रानी के पानी पियाई दे, गुड़े निकालत रहे। हाँ, ये तुम्हें भेलवई मिले पानी पिए बिदा। नाही, तोहे बिना रुका, वहाँ इमरती लइके आवत ही। हाँ, इमरती लइके अब एतना तोहर सबका नेवर लागत ना, बताई देवा करा, अउबे नाय करब। कई दाई त बताए है, कुकुर त भई रहत हू। कुकुर तो भई ना पीबू तब धई देता ही। अरे पी लेब, जवन मिले तउने पी लेब। वाह। एकदम मुँहे में ठूस दी। वाह, नल बा, जा चलाई पी ले। गजब बेइज्जती, माई त माई है, भौजइयो फूके लाए बा, नल चलाए के पी ले पानी। अब दे ना खाबू का? काहे ना खाबे, लावा द्या। हाँ, त इतना ना बहा, इहो ना आटे। इहो ना आटे। दुई चार दिन अगर आई जाबू, ई होए त चला सेवा पानी करी। तू तो अबू ई महीना, 6 महीना खूंटा गाड़े रहबू। हाँ, जैसे तू जाबे ना करतू अपने नैहरे। इतना दिन ना जाए, तो कैसे अगले महीने मारू, तब से फिर दौड़ी आऊ काले। आ, ठिकाना ना बा, जाबू कहाँ? हाँ, ठेकान खूब बा। हाँ। तोहार त इतना ही अनादर होत है, लतवा उलाए ना पूछी, तब दौड़ी आवत हूँ। आ, हमार माई बाटे त आवत है, तोरे सबन के चाल पे तो कुकुरो न मूत है। के तोहे से पूछे? दुई ननद हऊ, दुनौ जनी एकदम लालचाहीन। तू त ढेर जिभली हऊ, नौ हाथ एक जीभ लई चली आबू। हाँ, जिभली हऊ, जितना जिभली रहती ना तो भेलियत नाय गुजारा कई लेती। दे तू कहन मिठाइया दीदी, जौन 1 किलो लियाई हऊ, द खोल के खियाई दे, द। बिसरि गए, मिठाइया ना बिसरि गए। तू कहिए याद रहत है, धाई कहबू दुकान बंद रहा, धाई कहबू सनिचर में मछली शहर बंद रहा, इतवार के जौनपुर बंद रहा, अउ मिठाई कभऊ ना लियो तू। आ एक दिन पहिले से लइके धइ लेवा करा। का करे, 6 बजे निकली रहे, जना तोरे बाऊ के दुकान खुला रहा है कि लइ लेबे। तो के कहे रहा रतिया ही सोई के उठो, मीजत मीजत आँख पहुँच जे नइहरे। आराम से आई होत तू, कवन लूट मची रही। हम कहे जल्दी निकलब तो बनवे के न पड़े, यहाँ पे चलब भौजाई बने रही है, चाप लेब। का कहू? कुछ ना, का कहब का? हाँ, हमरे बेटवा के बर्थडे में आई रहू, एक नान का लंगोटउ नाई लेके आऊ ओका, बड़ी फुआ बनत हू, अउ जात के उम्मीद लगबू केतना पाई जाई। हाँ, तोसे मांगे रहे सोना कंगन दिहे रहू। उगला, उगला गुड़ हमार, उगला फट से। हाँ, उगला गुड़ हमार। हाँ, तोहरे त मुँहा में के खावा निकाल ले चाहे। एतनी मलिच्छिन तो हइयो, निकाल तो लेबे करबू। जावा नले पानी पिए चलाई के, बड़ी आऊ है। नले पानी पी चलाई के, वैसे हमार माइयो फूके लायक बा, ये तो और फूके लायक है। माई कहिन जा फ्रिजी में से खाए ले बिट्टी लइके, और ये कहा दिन नले पानी पी ले, एकदम जिंदगी झुझुआते जात बा नैहरे में। बतावा सरवा, यहाँ पे अपने हाथे से लइके पानी पियत हई, अपने वहाँ पे खूब हाँके रहे लंबी लंबी कि हमार भौजाई यस करत हिन, वस करत हिन। अरे राम हो, दुनो जनी यस गांठ में गांठ जोड़ाए के बैठी हन जैसे बहिन। एक ठो हमरे दुनो जनी है, हरदम आगे लाग रहत, कब ओकर हम झोंटा उपारी, कब उ हमार झोंटा उपारे। लेकिन काव करी, ये सब ऐसे हइये हइन, बहुत पटरी खात। अरे, सड़ियो एक्कै मेल के पहिने हइन। अब हाँ चलित है ना, एक मिली से मंगबे साड़ी। स्कूटियो बाटे, बड़ा बढ़िया बाटे। हमार माई इहे हमरे बिहाव में दइ दिए होत त सरवा एक ठो साइकिल दिही न, उहो एकदम कबड़िया होइ गे बाटे। सोचत है इहे स्कूटिया मांग लेई का माई से। आ दुई ठो कंटैनिया जौन है, एतनो बड़ा दिल नाय बाटे कि हाँ ननद मांगत बाटे तो उन्हें स्कूटिये दइ देई, गरीब है बेचारी, नाय देहैं, उनके सबका तो आगे लग जाए, बरिन जइहैं। अब होइ जात हमरो त केतना बढ़िया रहत स्कूटी ऐसे। जाए दे, जब दूसरे के बात काव सपना देखी। पी लेई पनिया। चली देखी काव काव बनाए हइन, ओहू में आग लाग रहा है इनका सबका। कहीं इहो न कहि दे जा बनाए खाए ल्या, तब तो जांगर चोराए के यहूँ से भागे के पड़ी सरवा। चली देखी का बने भौजी। इहे देखत हऊ बोड़ा और गोभी और बैगन, आलू, गाजर, कुली के मिक्स वेज बनाउब दीदी। अरे, तीन तीन मेल बनत बाटे यहाँ पे। एक ठो सरवा हमरे घरे बाटे, दलवे रोटी खात खात एकदम जिंदगी झुझुआते बाटे। चली तबो थोड़ा बढ़ाई चढ़ाई के बताई। इहे बने का चिचका चिचका बैगन केथा लाए बाटे, केकरे मुँहे में पड़े? तोहरे पड़े। हाँ, तोहरे पड़े ही खाऊ। जिन खाऊ तू। हाँ, जिन खाऊ तू। या गोभी में कुल किया लग गए बाटे, इहे जना ननद के खियइहैं। अब तू आई हऊ, कबहूँ ई कुल आँखी नाई देखे हऊ, सोचत ही तोहई इहे कुल खियाई देई। कभो आँखी नाई देखे हई, ई केस कहत हऊ? एस का कही, खाए हऊ कबहूँ? नाही, तुहिन तो आँखी देखे हऊ। तोहिन तो आँखी देखे हऊ। भुखाई गयू का? अब भुखाए ना, जब सोई उठ के भागी आए तो। तो के कहे रहा इतने जल्दी चली आवा? के बोलाए रहा तो? देखत ना यहू। के बोलाए रहा? तू तो ढेर जिन कुतुर कुतुर बोला करा, के बोलाए रहा है? हमरे माई के घर है, जब मन कहे तब आउबे। तू हमार माई बन जा। तू हमार माई बन जा। हइन बित्ता भरे के बोलत नियस जैसे जहर मिर्चिया। अरे, केतना नगद के चटइयो बाटे वहीं पे, साला बोरवे पे बैठत बैठत गांड़ कटि जात है। अब है ना, जब चलब माई से मांग लेब, इनका सबन का अब मांगब ना, तो इनका सबन का आगिये लग जाए, कुल जरि जाए, कुल भितराए ले हैं। होइ सकत दू चार ठो यही मेल का और धरे हुए। का बरबरात हऊ? देखत नाई हऊ, बुदुर बुदुर के काने के पर्दा चैली एकदम चबाई ले जात हन, बड़ी आइन है। हाँ, इतना कमजोर बा का काने के चैली? कमजोर है बे तोहरी के नाई का, बड़ा बड़ा कान ले है का, उठा रहा है हमेशा। हाँ। नान नान कान रहा तब बियाहे में जिद्दियाई गया झुमका बदे। हाँ, झुमका बदे। आ हकपत बनत है, जिद्दियाई ना जा का? हकपत का बनत है? नाई सोचतू बाप भाई कमात नाई हन है, रहे दे, तोहार डिमांड ही बढ़ा रहा। हाँ, नाई तोरे नैहरे से मनी ऑर्डर आवत है ना? हाँ, नैहरे से का करैया है? तोहरी के नैया, जैसे तू नैहरे पहुँची रहत, वैसे हमहू पहुँची रही क्या? हाँ। हमेशा ही रोवत रहबू, मम्मी आवत ही। मम्मी आवत है, आइब ना, हमार माई बाटे बोलाई से तब आए है, तब समझू? ऐसे रोज पहुँची रहबू, त ऐसे इज्जत होए जैसे होत तोहार। एक दइया कटहवा डंडा बबुरे खा कैनी काट लेबै, ओकरे बाद लगब सटकै जब कांटा धसे गाड़ी में भगबू। गाड़ी में भगबू जैसे हम छोड़ब। छोड़ब। जा वहीं अपने माई के पीतू का है ना। बस इहे तो आवत है तोहरे, और तो कुछ आवते ना है। हे दुल्हनिया, छोटकी, बोड़ा सोड़ा धई दे, आलू के भुजिया बनाई दे सादा, और दाल नाई दे खटाई वाला, पनघोघो। हाँ। हाँ, पिया जाए दूध होए। पनघोघो पीहैं। अब पूरा बनउतू काहे ना, जब धरे हऊ एतना कुल सब्जी उब्जी तो? ना बने। मन नाई ना आज हमार सबके बोड़ा खाई के। हाँ। और ना बैगन, बैगन तो चुचका बोका फेंक देता ही ना। तब का? फेंक दे। हाँ। आ दई दिए होतिन, हमही लेत गए होइत, फेंकत हईन अशेष बैगन। किराई गयो अब दीदी। तब का, बहाई दे, तना हमरे से का आवत जात रहा, दूसर आई जाए। आलू ये एक ही दू ठे ना आवे, ज्यादा जिन। हाँ, ज्यादा सब्जी का होए, दीदी त खाबे न करी सब्जी, हाँ। अचार खाई लेही। अब कैसे ना खाबे सब्जी, इतना सब्जी खाब हम। इतना सब्जी खाब। उतना तो बनबई क्या रे, उतना तो हई खाई ना वो। और जब हम आवे त तोर लोग छुन्नी छाई लेते, का हम ना देबू खा खाए बिदा? जा अपन बनाई खा ने खरीद। इही कपारे के चैली जिन चबा कहत ही, काने में के पर्दा फाट जाए हमरे। वहीं जा अपने महतारी के लगे चल्ला। माता जात तो हई माई, से आग लगउबे। हाँ, जा लगावा आग, इहे त करे तोहई आवत है। आग ही लगावे त दौड़ी आवत हो तू। हाँ, दौड़ी। इतना दिन अम्मा सही रहिन, अब तू आई हऊ ना, अब देखबू हमरे से गाड़ी डंडा नाई देही हो। जल्दी जल्दी कर, 7 बजे बनाऊ, बिटिया हमार भुखाई गया है। और का, बिटिया भुखाई जाए। निया दैया अपन चेंगी चेंगा लेके नाई आऊ। हे भौजी। चुप। हे भौजी। एका दई देते। हाँ, दई देते। अपन तू दई दे, ललचहा। केतना? सोने के झुमका दे है, तबो नकली पहिन पहिन आवत हू। और वो पड़ोसी के मांगे है। हाँ, ऐसे मंगते जुझुआते जिंदगी जाए। केतना बोलत हन, इनकर मुँह ना पीरा। भौजी, दई देतिन, केतना नीक करती है। ना दे हथवा, टोई ले। इतना तो हमार मनसेधू ना टोवा, जितना है कोने इतने हाथ ना देती, लाजे लागत है इनसी। हाँ, लाजे लागत है। चलो ठीक बा, यहीं काटा और जल्दी से खाना बनाई दे, हमरे भूख लाग बाटे, हम जाती बैठत ही सोफा पे, तू लोग आराम से बनवा, वहीं लाइके हमें दिहू। सोफा टूट गया अब हमार, सोफा पे जिन बैठू। हाँ, सोफा टूट गया, हाथी ये सो तो सोफा टूटिन जाए हमरे अउते भर में। हाँ, हमार माई बाप सोफा देहन, तोहार माई बाप ना लिए धरे हन, तोहे बैठउबे। हाँ। हौदा से उतर धई देबू, टूटी जाए। अच्छा, आपन देख लिया पहिले, केकर बा हौदा यस। उठ के चली जाइए ऐसे, अब हाँ आलू ही आलू मारब, जान लिहू। हाँ, जात तो हइये है के यहाँ लात घूसा खाए भैया, इतनी कंटाइन हइन। कहूँ देखात ना हइन, चीरत हइन, चली चुप्पे झटक ली। या, इतना नगद नगद बैगन फेंक दिहिन, भले से काले झुराई जाए, पानी में धई देब, ताजा होई जाए। कले माई से दुई बोरिया चावल निकलवाउब और चली जाब यहाँ से। यहाँ पे दुइयो चार दिना रहब, मुहाल भई बाटा एकदम। का चोरवाइल ना तो अब देखिए कहिए चोट्टिन है हमार ननदिया, वैसे हरदम जरा करत हिन, उल्टा सीधा कहा करिहें। इनका सबन का हमरे अउते आग लग जात है, जैसे जैसे लागत है इनके नैहरे से कमाई आवत बाटे ना, यही लिए हरदम जरा करिहें देख देख के। चली धई लेई बैगवा में। देखे कैसे जरथिन? हाँ। तोका कहत रहे ना, बहुत जरियंगरी हईन। हरदम बोलत रही पकर पकर। अब हाँ तोका छूट दे दे, बोले लगबे त झगड़ा ही होए। हाँ। जाए दे, बनाओ। आज ये आई हैं ना, रोज 9 बजे बनाई देत जात रहे, आज इनकरे जरन के मारा 12-1 बजे बनवा जाए, जुजु जुजु कई के। तब का ना? हाँ। 9 बजे चाय देवा जाए, ओकरे बाद 12 बजे खाना। तब का छोटका, वहाँ तुरंते बने बने खियाए जाए, वो आइटम पाइटम ना, तब त यहीं खूंटा गाड़ लेही। अपने आदमी फोन कर देही, लड़कियों चलाई। एक तो दलिद्र सन, अब रिक्शा लइके पहुँच जइही तुरंतै। हाँ। एक फोन मरिही, जैसे ये है न वैसे हो। तब का ना? भलो नहुक ससुरारी में नगद लागत है, यहीं आवत हन, 15 चेंगी चेंगा लइके बैठ के चापत जात हन 10 दिन ले। खर्चा त हमार तोहार जाता। तब का ना, केतना होई गया है इन्हें। का भय? बैगनवा फेंके रहे, का भय? अरे हाँ दीदी, देखात त नाई बा। छोड़, चिरई कौआ उठा लइगे होए। तब का न? इतनी नगद के चटाई बैठी, माई के बोलाई, उन्हीं से मांगी। माई, ए माई, यहाँ आवा। का भा बिटिया? कहत हई ना माई, भौजी वही चटैया बैठ के सब्जी उब्जी काटत रही, उहे चटैया हमें दई दे तू। अरे चटैया लेबू और का लेबू? ले ले तू, काहे न लेहे जा। और कहत हई ना, दुई बोरिया चावल दई दे तू। बिटिया, बोरा सोरा त नाई बाटे हमरे। बोरा नाई बा, हम लइके आए हई बोरा, रुके रहा। अरे बिटिया, कुल जुगाड़ दू बोरा लइके आए हई। और का, कुल जुगाड़, और एको निकाल के देई? नहीं, नहीं, बस दुई में होइ जाए। अब हाँ, जाना तू ज्यादा दे देबे तो उन्होंने कहाँ खोए। ना, हमार माइयो वैसे बाटे, और नहीं सबके तरफ से रहत है। आ जाना तू पतोह हईन त अब चार बोरा देबे त भर के उन्हन के आँख न होए। जब कतौ चली जइहीं तब भेजबू त भले सरकाई देबे एक आध बोगोनी। हाँ, सही कहत है माई। कहत है भैंसिया वैसिया लागत बा कि ना? लागत रही, बिचुक गई, अब गाभिन बा ना। घिउ रखे होबू, अरे दे दे तो एक आध डिब्बा लेत जाइत। अरे बिटिया, घिउ का कहत हो, 2 किलो जुटाए रहे हैं, लेकिन जानत हो इन्हने कुल खाई नहीं मोटकी और उई। हाँ, तब त हाथी भयन खाए खाए घिउ पियत हिन ना। बिना घी एक दाल नाहीं खात ही। हाँ। कबो अपने नैहरे में देखी न रही, यहाँ पे घी के दाल खात हिन। ओकर भाई बाप अइहीं, जब अइहीं तब इतना इतना डाल के दे दिए। हाँ। तो चुकोई के बैठी, अब बोलबू तो लड़बो करत ही, इन्हन कर, का करी, झोटा ऊपर बाई बुढ़ाई दे। नाहीं, अकेले काउ करबो करतू, अब हम रहित न तब उन सबका बताई, तब मजा आवत उनके लोग का। तो का अजगुई जात हऊ का, जौन बोरा ओरा देत हऊ चावल गेहूं भरे बिने? आ, कहत है भर के धई दे, जाबे, कल जाबे यहाँ से। अच्छा। हाँ, सुबेरवा निकलब। का रे बिट्टी, यही बिना रे, खाली चौरे लेवे बिदे का? हमार माइयो वैसे बाटे फूकेला। नाही माई, चौरे ले बिदा ना आए रहे, सोचे रहे एक आध हफ्ता चल के रहबे, और इन्हन के नाटक तो देखते हो कि इसके ड्रामा करत हईन। हाँ, तब जब तक रहबो, डाह के खाए ले जइहीं। हाँ। एक तो ऐसे दुबराई गई हो, तो का करी? छीतर, ब्लाउज कुल ढील होत बहता। देखत हो या, यहाँ रहबो ढील होत बा। यहाँ रहबो तो उहूँ के खाई धई देबो। हाँ, जा माई, चौरा भर दे हमा। चलबू भरउबू कि हम भर देबई? हमसे अकेले भराए का? लइके जाए के बा, भराई देई, वरना अब हाँ, उहो उनके जरी जाए है, तनी से दई दे हैं तो काउ करब। चला माई, ठीक बा, भराई लेत है। चला। हाँ, आवा। हे भगवान। अरे दीदी, काउ हेरत हऊ खड़ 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 कब्बई के? अरे कब्बई क हेर के पागल होइ जात ही, कुकरवा नाई देखाता, दाल डाले के रहा। होए, इही कतौ मझनौरे उजनौरे होए। अरे अबई सबेरवा हम अपने हथवा ते माँज के रखे रहे, के लइके चला गा? कतौ दीदी त नाई चोराई लिहिन? अरे पागल हऊ का, नान के बैग लियाई है, नम्मा नमाए का कुकरवा? सही कहत है, कुकर फूकर केहू का करे चोराए? तब का ना, इससे उनके जरा बा है। लेकिन ओकरे ऊपर कौनो भरोसा नाई ने जानू। हाँ, ई तो बा, लेकिन अब का करबू? अरे जब पिछली दाई आई रहीन, फूटी फूटी कटोरी भर ले रहीन, कहीं लेके जब हमरे इहाँ खोरी नाई बिया, त का भरोसा? इंडक्शन का कुकर पाए हैं, नगद का बा, हॉकिंस का, सोचत होई भरिन लेई। पता ना, अब चलबू तबे न पता चले का भा का नाई। अच्छा, तई घर में देख, हम जात ही उनकर लगा देख के आइत है। ठीक बा, घर में देख के आइब। हाँ, देख के जन गए होई, उहीं कतौ अम्मा धई दे होई। ठीक बा। अम्मा जब से बिटिया आई गई बाटे, एकदम पगलाई गई हईन, सटिया नहीं हईन। चली देखी। कुकर भर लेई भौजी के, इतना बढ़िया कुकर खरीदे हईन। भले से हमरे चूल्हे पे खाना बनत का भई काला काला बाटे, एका मझऊ में आसानी रहे है। वैसे भी अभी से साला डेचकी मेचकी में बनवत रहे, एका धई लेई बेगवा में। देखी और कुछ बाटे। हाँ, चप्पल देखात बा। अरे बाप रे, यहाँ पे साला उहे हवाई चप्पल चार दाईं सियाई सियाई पहिनित है, वही में एकदम नरक होइ जात है। इन सब का हरदम जूती, अरे सैंडल पे सैंडल ऑर्डर होत बा। दौड़ के लाई वही बेगवा में धई लेई। एका पहिन लेई का? और जान जइहें त इहे कुल बरवे बीन लेहैं हमार। धई लेई बेगवा में। जस सारा और बड़ा बैग लइके आवे के रहा। एका ना, यहीं झिल्ली रखे ही का बेगवा में लाए तो रहे। कहाँ गया? सारा मिल तो ना बा। धई लेई यही में। अब पूछिए त बताई देबे, लिए त काला पन्नी लइके आए है। देखातो ना है, चटइयो भर लेई। अरे सरवा, उ तो नाई बा, का करी? ई सारा इतना छोट के बैग लइके आए है, चौरा वाले में भर लेई, लेकिन अब हाँ भरे जाब तो पकड़ लेहैं त का होई, बड़ी भारी बेइज्जती होइ जाए। वाह, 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 क्या बात है। दा, दा भर देई, दा। बौराई गई हैं एकदम, घरा उठाए ले जातुन जैसे बिस्को दवाई के। महामाई चापे बदाए हर चटाई ले आई हैं, इनन करे ऐस ना जुहात है, दई देहु कहत है दीदी। का भरत हू तू, देखी तनी? भरत है, कुछ तो ना है, गत्ता वहीं पाए रहे, सोचे धई लेई। अच्छा, दई हर चेक करी, जई दइया तू आवत जातू ना, तोहार झोला चेक करे तबई गत रहे। हाँ, कैसे चेक करबू? थोड़ा यार। काउ एम्मे गठियाए हऊ? कुछ ना है बाटे, काली पन्नी है, और का बा? चला, उ कुल छोड़ ले। अरे दादा, हमार नइकी संडिलिया कहाँ लइ चली जात हऊ है? मना कहत ही संडिलिया, संडिलिया पीट दे, गलवा लाल होइ जाए। हाँ, गलवा लाल होइ जाए। हे भौजी, दई दे, एक ठो हवाई चप्पल पहन के जिंदगी झुझुआते जात बा, दई दे भौजी। हाँ, मांग ले हो तो खुशी खुशी दई दे होइत। लेकिन चोराऊ है तो 1 रुपया कुछ चीज न देबै। अरे दैया रे दैया, कुकरवा हम हेरत ही कब के, तू बैगिया में भरी लेहे हऊ। एस तो है महामाई चापे भी कुकरवा के पीट देबै अब। हाँ। हाँ, कुकरो ना चाहत रहा कि निकरे, लेकिन जबरदस्ती निकार लिहू ना। छोटकी, हे छोटकी, यहाँ आव। उहू के बताई दे, कब के बेचारी कुकर हेरत आटई। पगला नहीं, द झिल्लिया में देखी का धरे हऊ तू। झिल्लिया का करबू तू देख के? ए छोटकी, झिल्लिया छोड़ दे, का धरे हईन? कुकरवा मिला नाहीं यहाँ बा। आय रे दैया, हमार संडिलिया कुल भर लेहे हऊ तू, रछतिनेस। जना तोरे भैया कमाई के रहा है, हमार भैया कमाए हैं तब तू मंगाए हऊ, समझू? तोहर भैया होई, हमार भतार नाहीं हन का? हाँ। ले, रह गई हो तू अपने भैया लाए। हाँ, भैया लाए रह गए हो तू। हेया देखत है, कुकर भरे हैं बैगे में। हाँ दीदी, तू सही कहत रहो, लेकिन हम माने नाहीं। हमहू सोचे का करे, कुकर सुकर भरही, नाहीं जानत अब है। हमार कुछ ना बस, समझू, छोड़ा। कौन भरोसा बा, कुल भरे हो? तोर बेलौजवा लाई ले हईन रे। बड़ी चट्टिन हई ने। इनकर नजर केतना दूर तक रहत है। चट्टिन कतऊ के। चली जाओ तुरंत यहीं से कहत ही। हाँ, तोरे कहे चलिन जा तुरंत यहीं से। अम्मा, ए अम्मा। और आओ कनी कहाँ है, इन्हें लागत कुछ भरत है का खा? जाए दे, अब हौन करे लगा चलत ही ने, बतउबे तोहर बिटिया केतनी गुनी बाटई। धइले संडिल, अपन बैग सैग भर के यहीं से लेके जा। चली जाओ हमरे घरे से, नहीं बताऊ बाबा तो हई। बड़की बड़की छोटकी देसवा क माई भाई भैया से छोड़त हईन चप्पल, जना इनके भतारे कमाई क है। हला ब्लाउज छुई दे, हम न लेबै। हाँ, न लेबै। धई ले ब्लाउजवे कम से कम। का भरे के सब कनन कनन करे है? यार, तोहर बिटिया संडिल चोरावता, कुकर चोराई ले रही बैगे में, चटाई भरत रही, महामाई चापे बे करे। हमार बिटिया चोराए ना आए बे, हमहिन कहे है ले ले। जानो? देखे छोटकी, जब बूढ़ई हईन घरे कुर्दी जंगेलम ना आवत हईन त का करई? दे कुकरवा हम लई जाई, दाल साल नहीं, छोड़ तू। दे दे तुम, दूसर दूसर ले लू। काहे दूसर लई लेबे, इतना नाहीं बढ़ाब हमरे सबके। दे दे भौजी। ऐसे इनका थुथुनवा ऐसे फोड़ देता त ना गदाई रहा। देखो माई, देखो कैसे ऐसे हुर देबे तोहरे सामने। यार संडिल चोरावत है ललचही कतऊ के। ललचही कतऊ के। एक स्लीपर 80 रुपया के पहिने पहिने जिंदगी मर गया, वो बद्धी बदलवाई बदलवाई आवत हिन 5-5 रुपया में। 15 जोड़ी रोज मंगावत रहत हूँ ऑनलाइन से, एक देन देबू त का हो जाए? मांग ले होतेन खुशी खुशी त कुलई दई देहे होय, चोरावे के कमन। देखी और कुछ त ना चोराए हऊ। ओहो, नोट का नोट। करे बुढ़िया, त एका पैसा दई देहे तब से पिंसी नाई रहत। हमार है समझू। हम ना दे, वो अपने घरे से लेके आए रही, जानू। इतना ही पैसा हो तोहरे त यहीं आई हो तू लुलु आई तू। सबेरे से भूख के मारा जान जाता ओकर, कहा त तैयार हो मम्मी जाबै, नाई कहू दुनू जनी बनाई देई। अच्छा, जब हम अम्मा के पेंशन आवत है तबै तू आवत हू, जब चाउर कुटाई लेब, गेहूं दवाई जाए तबै अउबू, ओइसे ना देखा तू। घर लूटना, ऐसे तोहई देख के नाई जरित, कुकुर हाँ, ऐसे देखत हऊ मम्मी, दुई ठू हाथी ऐसे ऐसे तोसे खाना बनवावत हईन। त हम तोहार मारा लपटियाई गए, नहीं त हम का करे लपटियाई, हम कबो बनाई तो नहीं, ना एक गिलास पानी लेके नहीं पीते। हाँ। हम तो सोचे जात हऊ चट्टे परेठा बनाई दे खाए जा। आ काव खाए जाई, वैसे अघाई गए, जितना सरवा चोराए रहे कुल धई लीन, अघाई जाबे करब। सरवा हुए अभी जना चावल के बारे में जनतो नाइन, वरना हो गए खड़ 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 करतीन। चावल का है, उनके भतारे का है कि उनकर सब भाई बाप लियाए रहे, हमार हमें हम देबे उठाई उठाई। का करही, फेंक दे उनकर चप्पल फप्पल ओहर। और एक गोड़े तो उ छोटकी कंटैनिया लइके भागी, का करबा, एक गोड़े के लइके फूके जरे जाए इनकर चप्पल। तू चटाई ले ले, हमार हवाई, हम लियाए रहे बम्बई से। हाँ, चटाइया कम से कम लइके धई ले। चटाइया धई ले, एका, एका हम लइके जाबे। ले जा तू, हम देता ही नहीं, वो का करही, इनकर ना रहा तब नहीं छोड़। और का, एका ले चल के चोरवाई दे। बतावा ले, हमरे बिटिया के खाब के सुबह करे हमने सब। अबे हमरे रात में ही हाल बाटे, हमरे बोल जब तब कैसे इनकर सब ठेकान लागे देंगे। चली बनाई दे, दो ठो पराठा खाए जाए, नहीं भूखा जाए।